का बात है यार, ये तो फोन नाहीं उठावत बाटी, कहाँ चली जात ही फोन धई के? हेलो। अरे यार, फोनमा काहे नाहीं उठावत बाटू? हम परेशान बाटी फोन लगावत लगावत। फोनमा तो कम से कम उठाई लिया करो। ओ, कहाँ रह्यू तू? अरे बाबू, हमरे गउँवा में एक जने के तिलक रहा, वही तिलक हम चली गए रहन। फोनवा में एक्को बूंद चार्जिंग नाहीं रहा, तो हम चार्जिंग पर लगाई दिहन ना। लइटिया नाहीं आवा, आन्ही पानी इतना तेज आवा, हमरे गाँव में खम्भवा उखड़ गवा। तो अब 2-3 दिन लागी खम्भा हुआ, तब उन्हीं चाची के इन्वर्टर पर लगाई दिहन बाटे, उनके ऊ लाग सोलर प्लेट, तब उन्हीं यहाँ लइ गए ना, लगाए ना। हाँ। अब का चाहती बाटू? तोरे यहाँ हम सोलर प्लेटो लगवाई देई, इन्वर्टरो लगवाई देई, बताओ ई। लगवाई दियो बाबू, लगवाई देता त इतनी तेज गर्मी लागत बाटे, कम से कम गर्मी में राहत तो राहत। सही भगवान कसम, विद्या माता कहित बाटे बाबू, बहुत गर्मी लागत है, बहुत गर्मी लागत है। ये 2-3 दिन से जान लो बरसात होइ गया ना, तो गर्मी कुछ कम होइ गया है, बहुत गर्मी लागे। इतना घाम होत है कि का बताई, जान लो वह मजूरन के पैसा दियो चार ठो तो खेत कटा बाटे, नहीं तो हमहीं जाई तो करिया होइ जाई। हाँ। बाबू, लियो खाना खाई लियो। अरे बाबू, तू ना रिसियावा करो, सारी दुनिया रिसियाई जाए, ठीक है, लेकिन तू ना रिसियावा करो, ठीक बाटे? और तनिक तनिक बाती खत्ती काहे गुस्साई जातू, बताओ, काहे गुस्साई जातू? तुम्हें गुस्साए के नाई है हमसे, जानू हम तोहार होई तो तोहार होई। आय, ई केसे बतुआत बाटे ये? कवन मेहरारू हुए? कौनो न कौनो मेहरारू हुए जेसे बतुआत है। देखो, जब हम मना करेन ना आप कहिया कि आप शादी ना करो, आप शादी ना करो, तो का करे आप शादी कइ लियो रहा? हाँ, नहीं का हम कुछ नहीं जानी था, उन्हें तलाक जल्दी से जल्दी दियो, जितना जल्दी हो सके उतना जल्दी उन्हें तलाक दियो और हमसे शादी करो। अरे बाबू यार, मैं शादी नहीं कर रहा था, मम्मी हमारी जबरदस्ती शादी करवाई है, ना करता ना तो मम्मी हमारी सुसाइड कर लेती खुद ही, कह रही थी शादी कर लो, शादी कर लो, ऐसन भट्ट गंवार हैं कि तुमसे का बताई। लेकिन बाबू बहुत जल्दी है, मैंने तलाक दिया ही था, खाली नाम का ही कि हमार मेहरारू हुए, हम शादी किए, बाकी हमसे कोई मतलब नहीं है। ठीक है बाबू, बाय। आप जल्दी जल्दी खाना खाई लियो ना, ओकरे बाद आओ, हम आज चले बाटे बभनान। ई बताओ तू केसे बतुआत बाटे? तू ऐसे बतुआई चाहे? तोर बियाह जौन कुल होई गया, तू काहे बात करत हो केहू से? एक बात बताई गई, तू हमसे बिना मतलब के बहसबाजी करियो भर ना, जानू, वही मम्मी जाने, तू जानो, हम तुम्हें जानी तो इतना ही बाटे। हाँ, ये जानी तो तू घर के मनई हो बस, हमरे जिंदगी में दखल अंदाजी बिना मतलब के दियो ना, नहीं हमसे बेकार के होई नहीं। मने ई बताओ, हम तोर मेहरारू नहीं होई? तू ऐसे काहे चाहे? तू ऐसे चाहे जैसे बतवाबो, बताओ ई। हम तोर मेहरारू होई, पूरा हमार हक बाटे तोरे ऊपर, जानो। जवन हम कह दिहन, तवन हम कह दिहन। तुम्हें घर के मनई के अलावा बाकी हम कुछ समझी तो हम जितना ही ना मानी। और तुम्हें बहुत ज्यादा अगर मेहरारू बने के शौक है ना, तो तू सुन्नर ही होती हूँ, गोरहर ही होती हूँ, नए मॉडल के होती हूँ। जानू, हम ऐसा मेहरारू पसंद करी थे, हम तोहरे वाल के नहीं पसंद करी थे। वो तो हमार मजबूरी रही। मम्मी और पापा हमार जान खाए रहे, हम कहत रहे हम बियाह नहीं करब, नहीं करब, नहीं करब। और मम्मी पापा हमार जान खाए रहे, तोहरो दादा माई जान खाए रहे। जानू, मजबूरी में हमें शादी करे के पड़ा है। तो शादी करके आए हो तब झेलो, हम तुम्हें कुछ बोलित नहीं है, कम बाटे। हमें तो ऐसा चाहिए ना कि तुहूँ के मारी गरियाई भगाई घर से। अब आज तारीख से सवेरे सवेरे संझा कहिया ई खाना पानी चाय लेके आयो ना हमरे लगे, हम पियब खाब नहीं। जानू, हम जाए के होटल में खाना पीना खा ली, हम घरे नहीं खाना ना खाई थे। लेकिन तुहे केहू के जिंदगी बर्बाद नहीं करे के चाही। तू केहू के नहीं बताए रहे, कम से कम हमें तो बतावे के चाही। हमें बताए होत तो हम कौनो बहाना कह देत, नहीं हम खुदे कह देत कि हम शादी नहीं करबे उनसे। बाबू, तू ऐसा नहीं करे के चाही। जिंदगी का बर्बाद किहन बाटे, जिंदगी हम कुछ नहीं बर्बाद करेन है, ठीक है? हम तुम्हें अपन बहिन अस मानित है, कह दियो आज तक तुम्हें कुछ गलत नजर तोहरे डालेन हुए, कह दियो डालेन है, तो हम तुम्हें बहिन अस मानित है, तू अपन करो, खाओ, घर में रहो, तुम्हें हाँ सामाजिक रूप से हम तुम्हें भाई रुपया पैसा खर्चा पानी सब कुछ देबे, राख हुए रहो, नहीं हम तो आज भी कहित बाटे कि वही शौकिया रहे, तू अपने दादा माई से कह दियो कि तोहार दूसर कहूँ उठाए कह दिए, ठीक है? और जो रुपया पैसा जौन कुछ भी तुम्हें जरूरत हो, हम सब कुछ देबे। जाओ दूसरे जगह रहबो, आराम से रहबो, जीबो करबो खाबो, जानियो। और ये पंचायत में ना बाझो तू, तोहार कौनो पिया जाना है, हमहू जानी तो यही से हम तुम्हें कुछ बोलित नाई है। बाबू, अब बताओ हम कहाँ जाई, कहाँ जाई, के हमें पूछी? केहू नाई पूछी बाबू, तू भले नाई कुछ कहा तो, लेकिन समाज के नजर में हम दोहरे मानी जाबे। सब ये कहिए कि कौनो गलती रहत हवे ऐसन के से मर्दा। बाबू, अब हम कहूँ नाई जाब, चाहे तू हमें राखो, चाहे ना राखो। हम अपन जिंदगी काट डारब, हमरे खानदान में नाई चला है कि बिटियन के दूसर कही जाए। हम अपने बाप महतारी के पगड़ी राखब, ऐसा नाई करब बाबू। जानो, तू मानो चाहे ना मानो, लेकिन हाँ, तो जौन हमार खुशी है, तौन हम करी था। जिंदगी बार बार नाहीं मिलत है, एक बार मिलत है, हंसी खुशी जिंदगी जिए के चाही, ठीक है? यही नाते हम तुहें कुछ नाहीं बोली था, ना तुहें कुछ बोलब। तू नाहीं दूसर करबो, तू घर में रहो, करो, खाओ, जौन कुछ तू कहबो, तवन सब कुछ हम तोरे लिए करबे। लेकिन बाबू, हमार जिंदगी ना खराब करो। हम केहू से प्यार करी था, मोहब्बत करी था, बेपनाह मोहब्बत करी था, हम ओकरे साथे रहा चाही था, अपन जिंदगी बितावा चाही था हंसी खुशी, ठीक है? और आपको फुल सपोर्ट रहा है हमरे लिए। बाबू, तू बहुत गलत कियो बाटे, तू बहुत गलत कियो बाटे, लेकिन हम काउ कहिए का, हम कुछ नहीं कहबे। आपन किस्मत समझ के ही हम सब कुछ सह गए के रहा बाबू। तू वही लागे कह दे चाहे कि हम बियाह नहीं करबे, या तो तू हमसे बताए दिए होत, हम कौनो बहाना कह दिए होत, लेकिन हम का कही, तू हमार जिंदगी बर्बाद कर दी, हम कहूँ लायक नहीं रह गए। मानी तो बाबू, हम सुंदर नहीं है, हम ठीक नहीं है, लेकिन एक बात जान लियो, गर्लफ्रेंड सब सुंदर ही रहत है, मेहरारू नहीं। मेहरारू का स्वभाव अच्छा हुए, काम काजी हुए, घर के सिरजाऊ हुए, लड़कन बच्चन के देखे रेखे लायक हुए, ठीक है? लेकिन बाबू, अब का कही, हम कुछ नहीं कहबे। देखो भाई, आप जौन भी समझो, हम आपको कुछ कह नहीं सकित है, ठीक है? काहे से हम मजबूर हई, अपने दिल से हम मजबूर हई। और हम बहुत चाहित है, अगर मौका वो हमें ना मिली ना, तो हम आत्महत्या कर लेब, अपन प्राण त्याग दिया वोकरे लिए। ठीक है बाबू, तो ये बताओ, इतना हक हमें दे सकत हो कि आपका हम सेवा कर सकी, खाना पानी समय समय से दे सकी, इतना हक तो आप हमें दे दियो। चलो यार, पहले तो हम आपके यहाँ देख के बहुत गुस्सात रहन, लेकिन आपका स्वभाव वाकई बहुत अच्छा है, आप बहुत अच्छी बाटियो, ठीक है? तो जाओ, इतना हक तो है ही है कि आप हमार केयर कर सको, हमें खाना पानी दे सको, हमार कपड़ा लत्ता धोए के प्रेस कर सको, आपका ये जरूर हक है। ठीक है बाबू, लियो खाना खा लियो। नहीं, रो ना, रो ना। देखो, आपके गलती नहीं, आपके माता पिता गलती कीन, हमरहू माता पिता गलती कीन, जौने का सजा तू भुगत रही, वो हम भुगत रहे ही। ठीक है, रो ना, धई दो खनवा, जाओ आप। कैसे ना रोई बाबू, कैसे ना रोई, हम तो दिन दिन रोवे के बाटे, एक दिन रोए नहीं खत्म होई। अच्छा लाओ, लाओ खनवा हम खाई ली। का बताई, बड़े असमंजस में बाटी। प्रिया, तुहे हम छोड़ी नाहीं पाइब, प्रिया, तुहे छोड़ी नाहीं पाइब, चाहे जौन होई जाए, चाहे हमें जौन करे के पड़े, लेकिन हम तुहे छोड़ी नाहीं पाइब। हमरे बाप महतारी गलती कीन, जौन ई बियाह हमार कराए दीन। इतना, अरे माई कहाँ है हम मर जाबे, दादा कहाँ है हम मर जाबे, बियाहवा कइ लियो, बियाहवा कइ लियो। अब यह हुआ कि जिंदगी बर्बाद भय। हेलो। हाँ बाबू, का करत हो? खाना खायो कि नहीं अबहीं? बाबू, खाना तो अभी नाहीं खाए, नहीं रखा बाटे। अब खाई था, कुछ ऑफिशियल काम रहा, ऑफिस से फोन आए रहा, तो वह बैठा करत रहन, खाना लेके आई न दीन है, खाई जाई थे अब। के लेके आवा दी से? अरे, अब मैडम लेके आई हैं, दी हैं खाना वाना। यह नहीं अच्छा लागत, जाने कि नहीं? जब हम कह दिहन तो हम कह दिहन, उनसे ना बात करो ना उनसे बोलो, हमें पसंद नहीं बाटे। और नहीं जो उनसे बोले बतुआ खुद तू हमें छोड़ दियो, हमसे मतलब ना रखो, जानो कि नहीं? पहले कहत रहो बियाह नहीं करब, बियाह नहीं करब, बियाह नहीं करब, बियाह कइ लिहो और तुम चूतिया बनावत हो नहीं। तोहर दादा बस कहबो, "दादा माई हमार बियाह कइ दिन, दादा माई हमार बियाह कइ दिन।" ऐसा दादा माई सबका बियाह तो सबका नहीं कइ दियत बाटे, बड़का ऊ बनत बाटो, तू हमें भुलाई जाओ, ठीक बाटे, हमें भुलाई जाओ, हमार पीछा छोड़ दो, हम दुनिया में जाई, तुसे कौनो मतलब नहीं होए चाहिए। तू अपन मेहरारू ले लो, मजा मारो यार, बाहर घूमो टहरो। अरे यार, पागल तो नाहीं हो गई प्रिया, पागल तो नाहीं हो गई, पगलाए तो नाहीं गई। जब हम कहित बाटे कि हम उनसे कौनो मतलब नाहीं रखी थे यार बाबू, कौनो मतलब नाहीं रखी थे, हम उनसे बोली तक नाहीं बाटे। आज लेके आई हैं खाना, अब यह तुसे झूठा नाहीं बोल पाई थे, लेके आई हैं खाना, बहुत जोर गुस्सा लाग रहा। हम कहें जब एक नाहीं, 50 नाहीं मना कर दें कि हमरे सामने तू अपन शकल ना दिखाओ, हम तुम्हें नाहीं देखा चाहित बाटे। अब बताओ कवन मेर झगड़ा करी यार, हुमास हुमास तो ठियनी, हुमास हुमास तो झगड़ा करित बाटे, लेकिन कुछ बोलते नाहीं, रोवे लागत ही। तो पार हम काव कह दी केहू कहिया? कुछ नहीं, मैं उनसे कह दो कि वो जाए अपने नैहरे, वो जाए अपने नैहरे, वो अपन दूसर घर वर कइ लिए। बाबू, तू जैसे कहे रही ना, हम बिल्कुल सेम टू सेम वैसे कहन बाटे कि तू जाओ अपने नैहरे चली जाओ, ब्याह गौन कइ लियो। काहे से हमरे साथे तोहार बसर गुजर नाई है ना, तोहरे साथे हमार बसर गुजर है। तब काव कही? तब काव कही, काव रोत ही रही, कहत रही, "बाबू, हम दूसर घर नाई करबे, ना दूसर बियाह करबे, हम ऐसे पड़ी रही तो यही हम करब खाब।" तो एक काम करो ना, तू घर छोड़ दो, तू घर छोड़ दो, कह दो कि हम तोहरे साथे नाई रहे के बाटे। और जब ये लेके आई हैं तोहार माई और तोहार दादा ना, वो लेके रहे ना, उन्हें खर्चा दियो, ना पानी दियो, ना उनसे बोलो। देखियो कई दिन रह लियत बाटी, बड़ी रहे वाली भय बाटी वह। कहन बाबू, कहन, हम इहो कहन बाटे कि हम तोहरे साथे नाई रहा के, 1 मिनट नाई रहा के। हम कुछ नाहीं जाना चाहित है, उन्हें तलाक दियो, जितना जल्दी होइ सके झगड़ा बवाल कई के, और उन्हें नैहरे भेजवाओ, उन्हें तलाक दियो, ओकरे बाद हमसे तू शादी करो। अरे बाबू प्रिया हमार लल्ला, जवन तू कहबो यार तवन हम करब, ठीक है? जवन तोहरे मुँह से निकल जाई तवन हम करबे। अच्छा ठीक है ना, दुई कौर खाई लेई और तैयार बैठा ही, बस वही सोचत रहनी कि तोहार फोनवा आई जाए तो वही लगे निकली, तो बोली के लेके आई, पहुँच गई खाना पानी, तो हम कहन अच्छा लाओ, अब इनसे बहसी बहसा होइ गया थोड़े कहिया, बस तुरंत जान लो दुई पूड़ी खाई के पट्ट से निकरित है। और ए, तू घर से आओ, वही खौराहे के मशीनी के मिलो। नाही यार, हम खौराहे के मशीनी नाही मिलबे, खौराहे के वही गन्ना बोए जात बाटे। आओ हम यहाँ समदवा में मिलित बाटे। समदवा में यहाँ जहाँ हुए हमरे काका के यहाँ गन्नवा है, वही छिला नाही है, वहीं थोड़े काड़ है, तो वहीं आओ, हम वहीं बाटी। अम्मा से कहन बाटे कि अम्मा हम जाइत बाटे कंप्यूटर सीखे, ठीक है, करवाई लेहन बाटे कोर्स। तब अम्मा कही ना ठीक बाटे जाओ, तो आओ हम वहीं मिलित बाटे। और गाँव में यहाँ केहू जानी ना पावे, ना केहू से कुछ कहो, ढकेलुआ दहिजरा पूत का कहत रहा, अरे कहा हो भौजाई, तो हम केन हे, जवन तमाचा मारम ना, तोहार मुँह पाछे हो जाई। तू ढकेलू कैसे कहो, कैसे कहो? तो कहा थे, अरे मजाक करी थे बुआ लागत हो तब। हम केन हमसे मजाक वजाक ना करो, जाने कि नहीं? लेकिन हमें जान ओका दहिजरा पूते का ना कुछ सक्का है, तुहे लइके। अरे रहाई जो सक्की सुक्का, का करिया सक्का कही के। लेकिन बाबू ऐसन है ना कि हमें थोड़े देर लाग जाई, काहे से भाई हम जाबे, हमार कुछ पार्सल आ है, चेक वेक रहा है, एटीएम वेटीएम रहा तो आ है, तो फोन करे रहे डाकिया कहीं ना कि आओ ले लियो, तो हमार मना कहा हम जाई ले ली, नहीं कहूँ हेरवाए उरवाए दिए तो फिर मिलबो नहीं करी। अच्छा ठीक बात है ना, तू आओ जल्दी। प्यार करने वाले कभी डरते नहीं, प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ए भैया, डाकिया आए रहे, कुछ लइके आई हैं, दई के गई हैं बच्चा। आए, ले आए रहे, दई के गए। चलो ठीक है रे अम्मा, वो एटीएम रहा और हमार चेकबुक रहा। चलो बहुत बढ़िया किहिन लाइके दे गे, काहे से अब खनवा खाए के बदिया वह जाइत लावे हम। हमार पुतऊ, हम तोहसे कुछ बात कहबे रहन। कहो अम्मा, कौन बात है? अरे हमार बच्चा, देखो जौन होई गए होई जाए, जौन बीत गए बीत जाए, जो हमार पुतऊ, तहार बियाह गवन होई गए बाटे। और तुहे बहुत सूर्यमन मेहरारू मिली है, बहुत सिरजाऊ के मिली बाटे, जाने तहार इतना ख्याल रखती है। अम्मा, बिना मतलब के बतकही नहीं, बिना मतलब के बतकही नहीं अम्मा, बिना मतलब के बतकही नहीं। जो हमने कह दिया वो हमने कह दिया। जब एक बार हम तुम्हें बताई दिया ना कि अम्मा हमार बियाहवा ना करो, ना करो, ना करो, हम प्रिया के साथे करबे, प्रिया हमें पसंद है, तो तू जबरदस्ती हमार बियाह कियो, तू जानो, बाबूजी जानन और वह बड़की दीदी जाने। फिलहाल हम कुछ नहीं जानित बाटे, हम जेकरे साथे खुशी तही के साथे रहबे। सबके सीधी बात है अम्मा, अब हम केहू बात नहीं मानब, हम सब बहुत बात मान लिहन। घर भरे के हम इतना बात मानेन कि काऊ कही, और हमार तोहरे सब मिलकर एक बात नहीं मानू। खाली हम प्रिया से मोहब्बत करत हन, प्रिया से प्यार करित बाटे, दिलो जान से प्यार करित है, और उन्हीं से बियाह करना चाहत हन। बस इतना ही बात हमार रही, लेकिन केहू नहीं मानो हमरे बात के मम्मी, केहू कदर नहीं किहो। ठीक है, तो अब जाओ, तोहरे सब जवन मना कहे तवन करो, हमें जौन करे के तवन हम करबे अम्मा। ठीक बाटे, हम प्रिया के घर हूँ नहीं लेके आई, प्रिया से हम बियाह कई के और प्रिया के हम बाहर लेके रहबे, जानो खुशी खुशी। और तोहरे सब आपन रहा उनके साथे, बियाह गौन कई के लेके आओ, तोहरे सबका बनावे, खवावे, कपड़ा लत्ता धोवे, सेवा बर्दाश्त करे, घर के कुल काम करे, करत ही ना, तो अब तोहरे सब करवाओ उनसे। अरे हमार बच्चा, अबहीं तो तू मानत नाहीं है ना, लेकिन एक दिन आई कि तू इतना पछताबो, इतना पछताबो कि का कही, इतना झंकबो। कुल मिलाए जुलाए के उहे मेहरारू तोहरे कामे आई। और प्रिया सिरिया जवन है ना, भतार काटिन खाली हमार घर फोड़त है, बर्बाद करत है, बस ऐसे ज्यादा कुछो नहीं। देखा हम आवे दो समय। अम्मा, प्रिया का ना कहा उल्टा सीधा, वो बेचारी तुम्हें कुछ नहीं कहत बाटे, जानो कि नहीं, कुछ ओका उल्टा सीधा कहा ना। बच्चा हो, तू ही नहीं, ये हर घर का रीत है और हर घर के लड़कन का आदत है, चाहे बिटिया हो, चाहे बेटवा हो, चाहे मेहरारू हो, चाहे पटुआ हो, चाहे जे हो, जब केहू से केहू के मोहब्बत हो जात है, प्यार हो जात है ना, तो तेकरे लिए वो सूर्यमन हो जात है, उहे सबसे बढ़िया होत है, उहे सही होत है। बाकी घर परिवार के मनई ना दुश्मन हो जात है। हाँ, तोहरे नहीं, सबका ही रीत है बात है, ठीक है। लेकिन जाओ, आज तुम्हें हमहू दुश्मन लागित है, अब बापा तोहार दुश्मन लागत है, बहनियों दुश्मन लागत है, काहे से कि हमरे तो मना करित है, गलत चीज से रोकित है तुम्हें। लेकिन जाओ हमार भैया, तू चाहे जब अइबो, तोहरे लिए दरबार खुला रही, जाओ, जाओ तू। का कही हमार बच्चा, हम बहुत परेशान है, बहुत परेशान है। अब वो है कि जीव नाई दे देई थे, कि जीव दे दे भगवान, हमें बटोरी नाई लिया जाए, संताप से हम छुट्टी पाई जाए। हाँ, तब सब अपने मन के करे, और तू अपने मन के करो। का कही हम, का कही, तनी सुतार, तनी बढ़िया मेहरारू है। हम तो वैसे ही नरक में जाब, कान कौने नरक में हम जाब, ओकर जिंदगी बर्बाद कर डालन हम। अम्मा, तभी तुम्हें आज सोचे के चाही, जब हम तुम्हें मना करत रहन तब तुम्हें नाहीं सोचे के चाही, तबे सोचे के चाही तू, और तब तू नाहीं सोचू, अब सोचते हो तो तोहार गलती बाटे। जाने हम चलेन अपने रास्ता, सोचत रहन दुई पूड़ी खाई ली, लेकिन खाबे नाहीं करबे। अरे हे हमार बच्चा, खाई लियो, खाई लियो, नाहीं दुल्हनिया सारा दिन नाहीं खाई, सारा दिन खाना नाहीं खाई, जाने कि नाहीं जल्दी जल्दी बनावत रही अंदरवा, तुम्हें देखिस कि तू तैयार होके जात हो, फट से दुई पूड़ी लाई छान के दे के चली गई तुम्हें, फिर गई बाटे बनावत बाटे जाती, कुल काम करत है हमार। हाँ, तो तू खुश हो, बाबूजी खुश है, बहिनी लोग खुश रहे, भैया लोग खुश रहे, सब खुश रहे। हमारे खुशी का केहू को परवाह नाहीं है, तो अब सबके खुशी का हमें कौन परवाह? जवन मन कहे तवन जाओ करो, हम का कह सकित बाटे, कुछ नहीं कह सकित दादा। बर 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 बर, बर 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 बर, बिना मतलब कहिया बोले, खाली कह दियो। चलो डाकिया के घरहूँ जाए से छुट्टी पाई गए, फट से खाना खाई लिहन बाटे, अब चट से ती मोटरसाइकिल निकारी, पहुँची प्रिया के लगे पट से ती, देखी का करत हैं हमरे गुलब्बो। देखो भोला, हम तोरे बिना नाई रह पइबे, तुम्हें बहुत मोहाइत बाटे। भोला, हुए चाहे जवन ना, लेकिन हम तुही के मोहाइत बाटे, तुही से बियाह करबे। यार, उ तो हमहू जानी थे तू हमरे बिना नाई रह पइबू, हमही तोहरे बिना कहाँ रह पाई थे, इतना मोहब्बत करी थे कि का बताई। राजू भले तुम्हें इतना मोहात है ना, राजू प्यार करत है, घुमावत है, टहरावत है, कसम से बताई थे, इतना बुरा लागत है, इतना गुस्सा लागत है ना, कि मना कहता राजू को कहियो मार ढारी वही लागे। यार, राजू बियाह कैली ना अपन ना। का बताई, हम राजू से खुदे कहे ना कि हम राजू तुझसे प्यार नाई करी थे, हम भोला से प्यार करते, लेकिन राजू हमरे पीछे पड़ा बाटे जानो। भोला, हुए चाहे जवन ना, लेकिन हम तुझसे बहुत प्यार करी थे। कैसो राजू से हमार पीछा छुड़वाए दियो, कैसो छुड़वाए दियो भोला। चिंता ना करो ना, बहुत जल्दिए राजू तोहार पीछा छोड़ देहैं, तू टेंशन बिल्कुल न लियो प्रिया। जवन कुछ भी करो भोला, चाहे जवन करो, चाहे उन्हें मार डारो, चाहे उन्हें जवन करो, हमसे कौनो मतलब ना है भोला। हम राजू से मोहब्बत नाई करी तो राजू हमसे जबरदस्ती करत है मोहब्बत, जाने। हम मना भी करी थे कि देखो तोहार शादी बियाह होई गए बाटे, तोहार मेहरारू है, तू अपन घर परिवार देखो, अपने मेहरारू देखो, लेकिन नाई, खाली हमार जिंदगी बर्बाद करत है राजू, खाली हमार जिंदगी बर्बाद करत है भोला। कैसो उनसे हमार पीछा छुड़वाए दियो। टेंशन ना लियो प्रिया, टेंशन ना लियो, बस कुछ पैसा के व्यवस्था हो जाए ना, ओकरे बाद ही हम लइके तुहें निकल दी। पैसा के व्यवस्था कहाँ से होई भोला, कहाँ से होई बताओ? हमहू अतना अमीर तो नाई, गरीब बाटी, हमरहू घरे कुछ नाई है। तू है लायक नाई बाटो भी, कुछ करत धरत नाई हो, मैकेनिक काम करत बाटो, तुम्हें केतना मिल जाई? यह है कि राजू के लगे रुपया है, राजू नौकरी करत है, कैसो कहो राजू से रुपया लेई, ठीक है, लेकिन दियत नाई है, 2-4 हजार, 5 हजार दे दियत है, उससे ज्यादा नाई दियत है। दे दियत 20-30 हजार रुपया ना, तो लइके खसक लिया जात, भले उन्हें तू बाद में कमाए को वापस कर देते हो। चिंता ना करो प्रिया, तू चिंता ना करो, ठीक है, हम व्यवस्था करित है, बहुत जल्दी व्यवस्था करबे। लेकिन एक बात जान लियो भोला, जैसे तुहार हमार साथ छोड़ावत है राजू ना, झगड़ा लड़ाई करत है, गारी वारी दियत है उतना, वैसा उनके जिंदगी में ऐसा आग बोई दिया, वैसा आग बोई दिया ना कि उनहु का जानिए, उनहु जिंदगी झंड होई जाई। अच्छा ठीक है प्रिया ना, लेकिन यह का करे आई रही, कोनो काम रहा का? का करी भोला, हम बहुत कचाई गए बाटी। हरदम हरदम राजू फोन करत है, हरदम फोन करे, कहियो कहूँ चलो, कबो कहियो कहूँ चलो, कहियो कहियो चलो वहाँ बाजारे, तो कहियो कहियो चलो तुम्हें पिक्चर दिखाए लाई। आज फिर वो जबरदस्ती लेके जाते, हम नाई जावा चाहित है। जानो, हम बिल्कुल उन्हें देखा नाई चाहित है भोला, बिल्कुल नाई देखा चाहित है, उनके साथ कहूँ आवा जावा चाहित है, लेकिन अब जबरदस्ती आवत है। सुनो, सुनो, आवे दियो उन्हें राजू कहिया, कहा वहीं लुकान रही, और यही में से छपरवा में से कोरव खींची, और पीछा में से दिया वही मुड़वे पर, मुड़ा उड़ा फाटी जाए सारी कहिया। बहुत हरामी है। हाँ, बताओ, जब जानत हो कि भोला के गर्लफ्रेंड हो प्रिया, तो तुम्हें बीचे में आवे के का जरूरत ही रहा? लेकिन नाही, जबकि उनका बियाह शादी भा है, मेहरारू भी है, अच्छी खासी मेहरारू उनका है, ओकरे बाद वो अपन मेहरारू छोड़ के यहाँ दूसरे के पीछे फरार है, और छोड़े का है? मेहरारू तो आपन घरे रखे है, कुल हुए ना प्रिया, तो वह आपन इज्जत आपन इज्जत समझत है, तोहार इज्जत उज्जत कुछ समझते उमझते नाही। अगर तोहार इज्जत समझते ना, तो तुम्हें सब बदनाम ना करते। वो तो है ये बात है। हाँ, तो हम कहे ना कि तू अपने मेहरारू के तलाक दे, तब हम शादी करबे। जल्दी जल्दी चली, प्रिया के बैठाए के लइके बजारिया, फुल्की उल्की खवाई दी, चाट वाट खवाई दी, बढ़िया कुल खवाई पियाई दी। बेचारी खातिर तनख्वाह पायन है तो दुइ ठो एक ठो कपड़ा उपड़ा खरीद देई, कहत रही पायल नाई है, पायल खरीद देई। कुल हुए तो हमें तो प्रिया के सजाए के राखे के है ना। अपने हृदय, अपने जियरा से तो हम उन्हीं का आपन दुल्हन मानित है, उन्हीं का आपन मेहरारू मानित है। बाकी दुनिया देश का कहत है, उसे हमसे मतलब नाई है। I love you Priya, I love you। आई गएन प्रिया, आई गएन। फोन लगाई, फोनवा कहाँ बाटी? आय, प्रिया फोनवा काहे नहीं उठावत ही? यहूँ कहूँ नाई दिखाई परत हैं। और अगवा बढ़ी के देखी तो, कहूँ अगवा जाए तो नाई रुकी गई। ई बउरहिया फोनवा काहे नहीं उठावत बाटे, कहाँ चली गए? अच्छा प्रिया, एक काम करो ना, अब हमें चले दियो घरे। नाई, तू घरे ना जाओ, हम तोरे बिना नाई रह पाइब, तोरे बिना हम नाई जी पाइब भोला। हमें लाओ जहर दे दो, हम खाइ लेई, मरि जाई। बात का समझा करो यार, बात का समझो। कहूँ राजू आए गए ना तो देख लिहैं तो ये कहिहैं कि बताओ, बताओ इनका ये काव करत है। अरे ऊ बहुत बेकार इंसान है, ठीक मनई नाई है, ठीक तो ऊ ना जान पावे तबे ठीक है, मामला यार पत्ता साफ होइ जाए उनका। हम बताए देब कि राजू, हम तुसे मोहब्बत नाई करी, तुसे प्यार नाई करी, तू हमरे पीछे ना पड़ो, तू आपन घर परिवार देखो। अगर हमें मोहात होते ना, हमें चाहत होते तो बियाह ना कइ लेते आपन। खाली हमें चूतिया बनावत है राजू। भोला, तू हमार साथ ना छोड़ो, तू हमें छोड़ के जाओ ना भोला, नाई तो हम मर जाबे। अरे पगली, हम कहाँ तोका छोड़ के जाइत है? देखत हो, जब बोलावत हूँ, जहाँ बोलावत हूँ, चाहे उझाली में बोलाओ, चाहे खेते खरिहाने में बोलाओ, चाहे जंगले में बोलाओ, चाहे नदी नार में कहूँ बोलाओ, जहाँ बोलावत हूँ, तहाँ हम आइत है ना। कबो छोड़ेन होई तहार साथ, पागल। हाँ, ई तो बात है भोला। हाँ, ई तो प्रिया का आवाज लागत है, यहीं कहूँ बाटी का। उ बउरहिया का करे एतना दूर चल के आई गई, फोन नाई कर पावत रही। हाँ, ई तो प्रिया हो, प्रिया। बाबू तो भाग लो चुप्पे से। ए सारे, ए सारे, रुक, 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 रुक सारे, रुक। वाह प्रिया वाह, तुहैं मान लेक परी यार। बाबू, हमार कौनो गलती नाई है। जौन कसम खाओ तौन कसम खाइ ली, हमार कौनो गलती नाई। हम खाली तुही से मोहब्बत करीत है, तुही से खाली प्यार करीत है बाबू। ई भोलवा दहिजरा क पूत झूठे हमरे पीछे पड़ा है। जौन हम तो मनवा से कही तो भोला, तू हमार साथ छोड़ दियो, तू हमार पीछा करब छोड़ दियो। हम राजू से बहुत प्यार करीत है, लेकिन ई दहिजरा क पुतवा नाई मानत है, कहत है कि ऊ तो हमसे प्यार नाई करबू तो हम तुहे मार डारब, तुहे छोड़ब नाई, तोरे भाईन के मार डारब, तोरे अम्मा के मार डारब, ऐसा उल्टा सीधा कहत है ये। बताओ बाबू, हम का करी? हम तुसे बहुत प्यार करीत है बाबू। प्रिया, अगर तू हमसे प्यार करतिउ ना तो ऐसन तू करतिउ ना, ठीक है? बाबू, तुहे नाई विश्वास हमरे ऊपर ना, ठीक है, ठीक है, तू धोखा दे दियो, तू धोखा दे दियो, तू हमरे ऊपर नाई विश्वास है। अब बताओ हम कहाँ चली जाई, कहाँ मरी जाई? ऐसन बात है ना, तो हम चली जाब, दुनिया में चली जाब बाबू, घर द्वार छोड़ देबे, नाई रहब तोरे नजर के, बहुत दूर चली जाबे। भोला आज हमें पकड़े रहे, जबरदस्ती कहत रही कि 15,000 बाकी होका, 15,000 दे दो, तार दादा लिए रहे, और 20,000 के खेत धराए गिरो इनके हाथे, कहते हमार पैसा लाओ, आपन खेत ले जाओ। अब बाबू, हम 30-40 हजार रुपए कहाँ पाई कि जौन इन्हें देई? प्रिया, अगर बात पैसा के होत ना तो हम आज पैसा तुम्हें दे दी, लाख 50 हजार दे दी, ठीक है, लेकिन बात प्रिया मोहब्बत के बात है, मोहब्बत के बात है प्रिया। तुहे जबरदस्ती नाई पकड़े रहा, हम देखे ना तू ओका पकड़े खड़ी रही। बाबू, भोला हमें कहत रहे कि हम तुम्हें बदनाम कर दिया पूरे गांव भरे मइहाँ। अब बताओ हम का करी, का करी? हमरा समझ में नाई आवत बाटे। तुसे प्यार करब बहुत बड़ा गुनाह बाटे, तो हम गुनाह किएन है। दुनिया के नजर में हम गुनहगार है, तो हम गुनाह किएन है, पाप किएन। तुसे प्यार कई के तो हम पाप भी मानी थे कि हम पाप किएन। लेकिन बाबू, हम तुका नाई छोड़ पाइबे कौनो कीमत पइया। तू हमरे आत्मा से ना मरे दिन भी नाई निकलबो। लेकिन तुसे हम सच्चा वाला प्यार करी थे। ठीक है प्रिया, कौनो बात नहीं, सच्चा वाला प्यार करती हो, अच्छी बात है, लेकिन अब दिमागी रूप से हम बहुत ज्यादा डिस्टर्ब हो गए प्रिया, अब हमें घरे जाए दियो। मान गयो ना, तू हमें गुनहगार मानत हो ना, ठीक है, कौनो बात नाई है बाबू, लेकिन हम बहुत सही बाटे, हम गलत नाई है। प्रिया, हम तुसे सही बताई तो हम बहुत प्यार किहन, बहुत प्यार किहन प्रिया, बहुत प्यार किहन। तुहे खातिर हम घर दुआर सब कुछ छोड़े के लिए तैयार रहन, बाप महतारी समाज से लइके हम सब कुछ छोड़े के तैयार रहन, सब कुछ प्रिया। लेकिन आज वाला सीन देख के ना हमार करेजा फाट गए। अब हम अपने आप में संभरे भरे कभी ना आई प्रिया, हमें घरे जाए दियो। जब थोड़े शांति होई ना हमरे आत्मा में तो फिर हम फिर तुसे बात करब प्रिया, तुम्हें छोड़ब नहीं। और पगली रो ना, रो ना, खुश रहो जहाँ रहो तहाँ। ई का कहा तो जहाँ रहो तहाँ खुश का, तू हमें नहीं मानत हो, अपने साथे हमें नहीं रखबो? अरे नहीं पगली, मुँह से ऐसे निकल गया, हम कही थे खुश रहो तू, हम तुम्हें हमेशा खुश रहा देखा चाहित है, तुही खातिर तो हम अपन सब कुछ छोड़ दिहन। लेकिन प्रिया, तू कुछ हमरो मजबूरी समझा करो यार। बाबू, हम तार बहुत मजबूरी समझित है, बहुत मजबूरी समझित है। अच्छा ठीक है, हम चली थे घरे ना, और पहुँच के फिर बाद में फोन करबे। आज हम ही जिद करेन कि चली प्रिया घुमाए लाई, काहे से छुट्टी रहा, तो सोचेन लाओ घुमाए टहराए देई, तुम्हें कुछ कुछ खरीद वरीद देई। ठीक है बाबू, डिस्टर्ब हो तो तू जाओ घरे, अगले छुट्टी में लेके चला चलो घुमाए लाओ। ठीक है, ठीक है। हेलो। हाँ, बोला। अरे यार, आज तो राजू देख लिहिस हम्मै तुम्हें, एकदम सामने के सामना खड़ा रहा। अरे बाबू, ना गति पूछो, इतना रोवे परा ना, बिल्कुल जान लो मगरमच्छ वाला आंसू गिराई कई मनावे परा है। ठीक है रे दादा, रे दादा, लेकिन एक बात सुन लो भोला, अगर तुमसे पूछिहैं ना कि तू कितना हजार उनके रुपया बाकी हो, मने हम बताएन बाटे कि हम बाकी है उनके, हमार खेत गिरव धरे है, तो तू कह दियो 40,000 है। ठीक है, हम तो कही दिया, अब हम 40-50 कही दी, कहो, कही दी बढ़िया, और 10,000 हमसे लिए रहीन। नहीं, नहीं, 50 ना कहो, 40 कहो, हम 35 जोड़ के बताए ना तो 40 उ देई। और दई दीस ना तो निकल चला जाई। एक दाई खाली कुल व्यवस्था होइ जाए, ओकरे बाद तक कमाई खाई लिया जाई, कौनो टेंशन नहीं है। हम तोसे प्यार करी थे, तू हमसे। यार, बहुत प्यार करी थे। लेकिन बाबू, आज जान लो, बिल्कुल रोए गाय के मनावे परा है बहुत। ए पूजा, पूजा। अरे बाबू, आप कब आयो? अबहीं नहीं उतरे बाटी। सोवत रहू, बोलाए ने नाई, बोलबे नाई किहू, तो हम कहेन ला हमहूँ लेट जाई, आराम कइली। नाई सुनन बाबू, रतिया महिया ना हम 12-12 बजे तक जागेन, ओकर बाद फिर 4 बजे सुबहिया जाग गेन। कुल काम वाम करे के रहा तो सैतन माजन कुल काम होइ गए, तो हम कहेन ला 1 घंटा तनी भर सोई लेई। तू बाहर चला गए रहो, कहत रहो जाई थे बाहर। हाँ पूजा, गए रहन, लौटू आयन। का बे बाबू, आज तू बहुत उदास लागत हो, कोनो बात है का? केउ कुछ कह दिस है? का बताई प्रिया, बहुत टेंशन है। हमार मन कहत है ना कि हम आत्महत्या कइ ली। अरे बाबू, ई काव कहत हो? ई काव कहत हो बाबू? तोहरे सहारे तो हम जिंदा बाटी। कुछ नहीं, तोहर प्यार नहीं मिलत हमें तो कम से कम तोहर देख देख के तो हम जिंदा बाटी। ऐसा न कहो बाबू, नहीं तो हम मर जाबे। हाँ पूजा, बहुत बड़ी भूल भई हमसे, बहुत बड़ी गलती भई पूजा, जौन कि हम माफी के काबिल नहीं है। अगर हो सके तो माफ कर दियो। अब मम्मी बहुत समझावत रही, दीदी बहुत समझावत रही, लेकिन हम माने नहीं। हम बहुत बड़ा गुनाहगार है पूजा, हम बहुत बड़ा गुनाहगार है तार। हो सके तो हमें माफ कर दो बाबू। बाबू तू रो ना, हम तार कौनो गलतिये नहीं मानी थे। तुसे कौनो गलती नहीं भई बाबू। हाँ, ई है कि तू वफादार हो, ठीक है, तोरे वफादारी में कमी नहीं है। वही से केउ चाहे जौन गलत आदमी तोसे फायदा उठाए लिए, बाकी कौनो ऐसन गलत नहीं हो बाबू, बहुत सही बात हो। पूजा, अब जौन तू सोचो, हम कुछ नहीं कह सकित, लेकिन ई है कि तहार बहुत बड़ा गुनाहगार हम बाटी। अरे बाबू, जब हम मानी कि तू गुनाहगार हो, तब तो तू गुनाहगार रहबो। हम तो तू मानते नहीं कि तू गुनाहगार हो। तू हमार पति हो, तू हमार सुहाग हो। पूजा, ई कहलावे के काबिल तो नहीं है, लेकिन अगर तू मानत हो तो तहार महानता है। बताओ बाबू, बताओ का है, हमें बड़ी टेंशन होत है। तू खुशी रहत रहो, तू हंसत रहो, हमें बहुत अच्छा लागत रहा। तू एक देख देख के तो हम जिंदा रहत रहे, हमें सुकून रहत रहा। बताओ बाबू, का है, तू बताओ ही। बाबू, ऐसा है ना कि प्रिया के पीछे हम बहुत पगलान रहत रहे, लेकिन प्रिया ना, जान लो, एक प्रकार के नागिन ही नागिन, ठीक है, जहर ही जहर, विष ही पूरा। ऊपर से देखे में बहुत ठीक, लेकिन अंदर उनके जहर भरा है, जहर, जो उन्हें छुई ली तो भस्म हो जाई जरी के। नहीं बाबू, ऐसा नहीं कहे के चाही। कुछ न कहो, केउ कुछ न कहो, तू अच्छा हो, तोरे अंदर संस्कार है। ई गलत सलत बोला, वो गलत सलत केहू कहा शोभा नहीं देते बाबू, ऐसा कुछ न कहो। जे जैसे करी ते तैसे भरी, एकरे लिए परेशान ना हो। तोरे साथ बेवफाई कीने ना, धोखा दीने तू है ना, उनहु ऐसे कहूँ पइहैं। चुपाई मारो तू, बस खाली संतोष कइ लियो। बाबू, ई तू कहत हो यार, कसम से बताई थे, तू कौने मिट्टी के बनी है, तू कौने मिट्टी के बनी है यार, मेरे समझ में नहीं आता है। अच्छा ठीक है, तू बैठो, हम जाई थे एक गिलास चाय बना के लेके आई थे, थोड़े माइंड फ्रेश हुए। नहीं पूजा, आज तू कहूँ न जाओ, आज तू कहूँ न जाओ, केवल हमरे पास बैठी रहो, हम तुम्हें देखा करी ऐसे, कहूँ न जाओ पूजा। मम्मी से गए ना, मम्मी से माफी मांगे ना, गोड़ धरे ना मम्मी कहिया, मम्मी कहिन हम नहीं माफ कर सकी, जाओ तुम्हें अगर पतुआ हमार माफ कर दीस तो जान लो घर भर तुम्हें माफी दे दी। बाबू, हम तुम्हें माफ करे ही, कौनो गलती नहीं है तहार, जौन होई गे तौन भूल जाओ, खत्म कर दो ओका, ठीक है? चलो जिंदगी के शुरुआत हमरे सब आज से करा जाए। अरे पगली, सही बताई तो ते कौने माटी के बनी है? बाबू, अगर हम पुरान बात सोचा करी, ओका गूथा करी, तो ओसे का हुए जाए के है? ओसे हमें कवन सीख मिली, बजाय हमार जिंदगी खराब हुए के बजाय? लेकिन पूजा, हमसे गलती भई, हमें माफ कर दियो। अब हमसे तू जिंदगी में कौनो गलत चीज नहीं देखबो, ना हमसे कौनो गलती हुई। I love you Pooja, I love you. बाबू, I love you too. भैया बहनी बाबू लोग, सही कहा है कि गर्लफ्रेंड बहुत सुंदर हुए, कौनो मतलब नहीं। पत्नी अच्छी होए के चाही, समझदार होए के चाही, सिरजाऊ होए के चाही, काहे से घर गिरस्ती वही से चले का है। तो भैया बहिनी बाबू, ये वीडियो से का सीख मिला, आप सब कमेंट करके जरूर बतावा जाई।